चाहे दिल्ली जा, चाहे अमेरिका जा प्रधान जी, ठीक है, चाहे जितना भूख हड़ताल करा, भूख हड़ताल करके मर जाबा, लेकिन हम बिना पैसे के पानी देब ना, फ्री में ना देब। हाँ, ला पकड़ा, जा पैसे लेके आओ, जा। रुको तो, कब बतावत ही। हाँ, जा। जा। ए, कहाँ? केसे पूछू है जौन भरे चली आई हो? बाल्टी सीधे से लगावा। एक बाल्टी के 10 रुपये लागत बा, ठीक है? केथा के 10 रुपये लागत आई हो? ठेकेदार तोहन बतावा। प्रधान एका फ्री में गड़वाए हैं, पानी फ्री बाटे, समझे कि ना? चला। ए, पहले बात सुन ला, चबुआ ना, ठीक है? एकर हम ले ले ठेका, ठीक बा? जे पानी भरे आए, एक बाल्टी 10 रुपया लागे। अगर तोरे 10 रुपया होई, तो भरा, ना तो निकल आएंगे से। भैया, ई कौन जबरदस्ती है? हम सब पूरी जिंदगी जौन है फ्री में पानी भरे है, आज 10 रुपया दे तब पानी मिले भरे को। अरे भैया, जब भरे रहो तब भरे रहो, ठीक बा? अब एकर हम ठेका ले ले ही, एकर अधिकार हमरे पास बा, ठीक है? के एकर नियम कानून ऐसे लगाइस, के लगाइस, ओकर नाम बताओ, हम ओका फाड़ डाउब, चीर डाउब। अरे भैया, सरकारी ठेका ले, सरकार से ठेका मिले, ठीक है? मतलब अब 10 रुपये देब तब पानी भरे के मिले? अरे बोली लाग रही, बहुत जने ठेका लेत रहे, हम ज्यादा पैसा दे, 3 करोड़ रुपये दे, 3 करोड़, ठीक है, तब हमका ठेका मिले बा। अब बोलिए कहाँ लाग बा, देखावा। अरे ब्लॉक पे लागत बोली। ठीक बा, लइके आवत ही। हाँ, जल्दी जा। एक बात और पूछवइया है हम। हाँ। ई बतावा, एक दाईं 10 रुपये लागे, जे बार भरब तई बार 10 रुपये? जे बार भरबू तई बार। ए भैया, हिसाबे तो हम सब भिखारी बन जाब। हाँ, जब रहा ही सरकारी नलका तब रहा, प्राइवेट नलका होइ बा। ठीक बा? ठीक बा, लइके आवत ही। हाँ, लइके आवा। हमार बात सुना। हाँ, बोला। चाहे जे आवे, चाहे कितना अपने नेता बनाए, ठीक बा? ठीक बा। बिना पैसा ले केहू पानी नहीं भरे देगा है। अगर जैसे लोटा लेके आए तब? लोटा के 1 रुपये लोटा। 1 रुपये? हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है। का हो, कहाँ जात हो? अरे भौजी, बाल्टी ले जाते पानी भरे, हमरे ही रिश्तेदार हैं, खाना खाए बैठे हैं। अरे पानी भरे जात हो ना तो पैसा ले ले तब जा। आई हो, देखा तू पैसा लेबू सरकारी नलका के? हम पैसा नाहीं लेत ही, ओकर जे भी रखवार हैं ना, वो पैसा लेत है। ठेकेदार जौन होथिन, ओई बैठा हैं, बिना पैसा के पानी भरे नाहीं देता हूँ। वो तहार दाल गले ना, पैसा ले ले तब जा। मतलब भौजी, अब पानी के पैसा लागे? तब का, जई बाल्टी पानी भरबू, तई 10 रुपया लागे का, जान लू। मतलब एक बाल्टी के 10 रुपया? हाँ। रुका, देखी कौन बड़का ठेकेदार बैठा है, अब जाते हम फ्री में पानी भर के लाओ। जा, खुदे लौट के अबू तब पता चले। अरे जाते, तू टेंशन जिन ला। ए, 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 केसे पूछ पनिया भरत हऊ तू? मतलब अब हमका पानी भरे के हो जाए, तोरे पापा से पूछे? फालतू बात जिन बोला ना, जौन रापटा मारब नाच गिर जाबू, ठीक बा? हाँ तो का हुआ, बाल्टी हमारा नलका, हम चला जे पानी गिरत बाटे तो भरे देना। हियाँ हमसे चूतिया पागल नजर बैठे है ये। रुक जा। हाँ। बाल्टी तोहरे, चलाओ तू हो ना? हाँ। लेकिन ई नलकवा हमार है, ठीक बा? एक काम खरीद ले। ए पे तहार नाम लिखा बाटे? हमार नाम ना लिखा बा, एकर ब्लॉक पे बोली लगे, ठीक बा? एकर ठेका हम 3 करोड़ में ले ले पूरा आजीवन। अब जे भी पानी भरे आए, ओसे 10 रुपया लेबे एक बाल्टी के। अच्छा, अपने मेहरारू ठेका दे दे, हाँ? फालतू बात जिन करे, तोका पानी भरे के ना आए। हाँ, तो पनिया भरत है, भराई देना। हाँ, तो अगर पानी भरे के 10 रुपया जा अपने घर से लेके आवा, नहीं तो मार के भगा देब, पानी ना भरे देब। मतलब 10 रुपये देबे तो रोज पानी भरब? नहीं, सिर्फ एक बाल्टी, 10 रुपये बाल्टी। भैया, ठेका ले 3 करोड़ रुपये हुआ जमा करे सरकार के, तू पैसवा कहाँ से आए? भैया, हमार से पूरी जिंदगी सिराए गई, नलका से पानी भरत भरत केहू पैसे नहीं मांगे, साथ तुसे पैसा मांगत है बड़का। हाँ, जब भरत रहो तब नलका सरकारी रहा, अब नलका ही प्राइवेट हो गई, नलका ना अब हमरे अंडर में बा। बाल्टिया हमार। हाँ, ला पकड़ा, जा पैसे लेके आओ, जा। रुको तो, कब बतावत ही। हाँ, जा। जा। जानते हैं, चाहे जे आवे, हाँ। पानी कहूँ भर ना देगा, ठीक बा? ठीक बा। अब जानते हैं, यही नलका के जौन है पानी बेच बेच अमीर हो जाब, करोड़पति हो जाब, ठीक बा? हमार सपना रहा दारू के ठेका लेके, रोडे के टेंडर लेके, लेकिन उ कुल तो पाए ना, कम से कम चला पानी के ठेका पाई गया ही। ठेकेदार, एक काम करा, जानते हैं? हाँ। 10 ठे लौटो जाए, गुटखा खाए आए। गुटखा पुटखा कुछ ना खाए के बा, पहले जौन है काम पे ध्यान दे। चलो ठीक बा। सवेरे से एको बाल्टी पानी बेचे? नहीं भाई, बिचान नहीं बेचे। तो फिर कहाँ से पैसा दे तोका? अरे काल तो बिचान रहा। हाँ तो पहले एक जौन है, पहले पानी बेचा, केहू भी आवे पैसा से निकाला, ओकरे बाद तब काम होए। भगवती गाड़ू बड़का बना, बिना पैसा के पानी ना देही। हाँ, ले लिया पैसा। ठीक है, भर ला। तू सब जने का जनी कौन नियम कानून लगाए यहाँ, पैसा दे तब पानी भरा। अरे बताओ, जे गरीब दुखिया हो बेचारे तो प्यासे मर जाए, उनके पास पैसा ना ही रहत। अरे तो भैया, हम नियम ना लगाए, सरकार नियम लगाए, ठीक बा? जब सरकार के यही पैसा ही लेके आन, तो का करे नलका गड़वावे किहेन है? अरे तो इतना दिन फ्री में बहुत पी लो, ठीक बा? अब पैसा दा तब पिए। हाँ, तो सरकार के पैसा भेजे ना, तू का करे लेता? हाँ। अरे सरकार ठेकवा देब, ठीक बा? 3 करोड़ बोली लगाई, सबसे हाईएस्ट, सबसे ज्यादा बोली हमरे ही रही, जौन पैसवा खर्चा के ओकर वसूलब ने। हाईएस्ट बोली। घरे में बाटे मड़ई, खाए ठिकाने ना, चला है 3 करोड़ के बोली लगावे। अरे पानी भरा, अपन पानी लेके जाएंगे, बकवास ना करा, ठीक बा? हाँ। अगर तोरे पास पैसा ना होई, तो पानी भरे जिन आऊ। ई काहे 20 रुपये दे, ये हो याद रखे रहना, सोचे 10 रुपये दे, 10 रुपया अपन खाचा माचा कइ ले। चला ठीक है, एक बार एक भर के ले जा, एक बार और भर ले आके। हाँ, एक भर तो रेबई करब। ए, ए, ओए, नलकवा जिन चढ़ तोरा, ठीक बा? हमका जल्दबाजी है, धीरे धीरे ना भरे का। समझाओ यार। ए, ए, रहा, रहा, हम चला देते हैं, छोड़ा, हटा। के था के? यार आवा तू, यार आवा। हाँ, बतावा। ले जा अब। हम दूसरे के जो ना हाथ के पानी ना पीत हटे, हम अपन दूसर भरब। वो देखा जी, 10 रुपये की तोहार नुकसान हो, ठीक बा? 10 रुपये की तोहार और बचा बा, हाँ। वही भला लग जा। नाही, ए हमरे साथे बेईमानी करेन, काहे पानी भरेन है? तू का करे अड़काऊ है? देखा, हम सब बहुत भगत आदमी है, समझे कि ना? हम सब दूसरे के हाथे के भरा पानी ना लेइत। अरे तो का उ पानी में लेके वो तो चलावत बा? नाही, नाही, नलका जिन छुए, हम दूसर लेब। आराम से चलाओ, बता देते हैं। और हमार 20 रुपया बाटे, समझा, 10 अब हाँ, 10 शाम की। अब 10 के पानी अड़का, 10 रुपये बचे बस। वो जोन भरत हूँ। हे, देखा, तू सब जबरदस्ती करता हो, 10 रुपया बस शाम की आओ भरई। चला ठीक है, लग जा भैया, भर के लग जा, बकवास ना करा, आराम से चलाओ, आराम से। तू मनबू ना? हम ऐसे ही भरी थी, अपने ही भरी थी। अरे हाँ, जिंदगी नरक कइ दे है, हाथ के नदी झाड़ू हरे। बस करा, हो बा, लग जा। लग जा। लग जा। लग जा, बुक नहीं आए, तू ला पकड़ा। लग जा। जा लेके। लग जात ही, लेकिन एक बात याद रख ले, हाँ, हम प्रधान खिए जाए के और प्रधान से शिकायत करब कि कुल काव करत हा, जहाँ नलका फ्री में पानी भरवात रहा, हुआँ पैसा लागे हो। अरे भैया, पैसा। जा, जा, जा। जा। हाँ। जा। जब तो हइये बहा ज्यादा कर नहुआई दे। अब भाई तो गजब लग जाता हूँ। तब मैं वो नलका छुक चलाए, तब पानी अड़काई दू। अब मैं बाल्टी छू दे, तब ना अड़काऊ। अड़काई देता ही ना, रुको। अड़काई देबू, फिर अब भराऊ न पाऊबू, एक हजार अड़का दे, उतार 20 रुपया हो जाए। हाँ। चला ठीक है, कई ले जब बेईमानी देखी थी, बेईमानी कह के कई दिन आपन जो है पेट भरी लिए थे। अब पूरी जिंदगी चले वैसे, जानता हूँ, पूरी जिंदगी। खाली फोकट मच मच करे हैं। का जनी केतना धाने में घास होइ जात है, इतना दर दवाई छोड़ जात है ना, लेकिन घास अखत झमारे रहत है। अब अहें यूरिया डाई ना डावा त धान ना अखत झमारे, लेकिन घास बिना दवाई के, बिना पानी के पूरा मेड़ देखा एकदम छाप लेहे बा, जवन कि इतना छाँट छाँट धान लगावा रहा। बुढ़उआ हमरे कब्बे के गा हैं, दूसरे खेते में निरियावत हाँ, पियासा होइहैं। अब हाँ कहिहैं कि बुढ़िया एक लोटा पानी नाय पूछे, का जनी का करत भीतर रही। इहाँ हमहू आई है निरावे, उनका थोड़ी न पता होए। बस वो तो बुढ़िया के पटियैतिन में रहत हैं। जाए जितना निराल है, बाऊ भिया निराउब, पहिले लइ जाए बुढ़वा के एक लोटा पानी पियाई देई। केस भैया, तू सब हियाँ सोवत हा, तोहका से एक जगह ना अपने घरे दुआरे सोई। तू हियाँ का करे आई हुआ? पानी लेवे आई यही। लोटा छोड़ा, एक लोटा पानी के 1 रुपया लागे, ठीक बा? 1 रुपया लागे? और का? ई कवन नियम है भैया, 1 रुपया लागे? ठेकेदार तोहन बतावा यार। एकर हम ले ले ठेका, अगर तोका पानी भरे के है, 1 रुपया जा लेके आवा, तब पानी भरा। अरे राम रे राम, पानी के पैसा लागल आज? अरे भैया, नलका के ठेका ले ले, ठीक बा? ठेका लेके तबे तू हियाँ बैठा है, या? हाँ। जैसे दारू के ठेका मिलत है, जे ठेका ले, उ बेचे, उ पैसा ले, वैसे रोडे के ठेका जे लेत है, अपन रोड बनवाए पैसा लेत है, वैसे हम पानी के ठेका ले, ठीक बा? तब आई सोचत है, काहे हियाँ टंगरा फैला मोहबाए सोवत हा? अब हमसे दिन रात ही सोउब। हाँ। बिना पैसे के पानी ना देबा? अरे भैया, ना मिले। हे भगवान हो, कवन कवन जमाना देखे के पड़त, त हमार लोटा हमका दे। हाँ, जा। एक्के लोटा त लेब, ले दे ना। ना। अरे भैया, तोका एक बूंद पानी ना देब, ठीक बा? अगर एक बूंद लेबू, वहू पैसा लेब। अरे, हमार बुढ़वा खेते में धान निरावत है, बहुत पियासा होई। अरे, पियास के मारा मर जाए, ऊपर चला जाए, लेकिन हमका कौनो फर्क न पड़े। हाँ। हमका पैसा चाहिए तब पानी देब। दहिजरू नाती, हमार बुढ़वा मर जाए, हम रांड़ ना होई, जब तू हमार घर दुआर देखबा। अरे, रांड़ बाड़ हो, हमसे उसे नहीं मतलब बा। जा, ताई लइके आई थे। हाँ, लइके आ तुरंत। हाँ, यार, फिर पानी भरे। कहो यार, सबेरे से 20 रुपये के धंधा बाबा, हमका लागत साला गलती कर दिया का ठेका लेके। अबे नया नया ठेका ली ना, धीरे धीरे ग्राहक ही ना यार। चला ठीक है, देखत ही। हाँ, देखा जी नहीं, बैठे रहा संतोष कई के। 3 करोड़ रुपये फंसा दे बाटी। अरे भाई, तोहार पैसे निकल जाए। ई का हुआ? अरे भैया, दे, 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 देखा। कहाँ एका लग जाता हो? हाँ? कहाँ? पानी भरब, और का करई? पानी भरबू? हाँ। चलो ठीक है, 1000 रुपये निकाला। का कहा? 1000 रुपये। अबे आ रहे तो कहा 1 रुपया, वही 1000 रुपये, तोहार बेरा बेर बढ़ा जात बा नौटंकी। का खोलत है? पैसा निकारत ही। अरे भैया, हम लोटा के लिए कहे रहे, ठीक बा, 1 रुपया। देखा, हमसे झिक झिक जिन करा, हमार बुढ़वा बा पियासा। पियासा हो चाहे आयासा हो, ठीक बा, 1 रुपये देबू तो एक लोटा भरे के पबू, अगर 10 रुपये देबू तो एक बाल्टी भरे के पबू, अगर 1000 देबू तब ड्रम भरे के पबू। हाँ, तो हमका उही लागे नाहीं बताए। हाँ भैया हो, एक दाईं जौन बताया तवन लइके आए, हमका पानी भरे दे बस। अब बड़की दिमागदार जिन बना, अगर तोरी के ना दिमागदार बने ही ना, केहू लोग चलाई टैंकर, तब तुमसे गरीब हो जाब, ठीक बा? हाँ, तो हियाँ बोर्ड लगाई दे ना, खाली टांग पसारे बैठा बाटा। कुछ ना है, जौन बताओ तो उतना करा, अगर तोको पानी लेके होई, ला ना जा, मैं ड्रमो रमो फोड़ देब। ऐसे कैसे फोड़ देबा? जाए के हम ना केस कई देबई। कहाँ करबू केस? अरे चांदा जाए के। चांदा जा चाहे जहाँ जा, ठीक बा, एकर ठेका ले, ठीक बा, हमरे पास लाइसेंस है। अच्छा हटा तो भरे। अरे, अरे। आराम से, आराम से। अब बदतमीजी ना कर, ठीक बा, तू जा। अरे भैया, भरे तो काहे के? अरे भैया, लोटा लेके आवा, अगर 1 रुपये पानी लेके आए तो लोटा लेके आवा, अगर ड्रमे में लेके आए, 1000 लेके आवा। हाँ। तोनन का जनी कहाँ से आई है, हमरे गाँव ना उतापात मचाए हाथ गया। केस कहाँ से आई गया? ठेकेदार है, ठीक बा, ठेका ले आई। नलका के जौन पानी आए, ओकर ठेका हमका मिले बा, 3 करोड़ रुपये दे सरकार के। हाँ, देखत ही मार ठेकेदार देखात ही है चड्ढा में की। पानी तोका भरे के बा कि नहीं आई? का जानी नीचे चड्ढी पहने है, धौना आई, मारे यहाँ की चाय मचाई दे। अरे इतना मेहनत से लेके आए हैं। अरे लेके जा, जैसे लेके आ रहे हो, वैसे लेके निकल जा, जा। खिराऊ तुसे कभो न सुखी रहा, मेरे बुढ़वा के पानी ना पिए देता, खेते में पियासा बाटे। हाँ, पैसवा ले जा, पैसवा। बड़की चालाक कनानी बनी हो। अरे हाँ, पैसवा भुलाइन गई रहे। जा। जात ही, ऐसे ना छोड़ब, प्रधान के लिए के आवत ही। अरे तोहार प्रधान, तू जाओ, चाल लिहो हमार। हाँ, हाँ, उखाड़ के छोड़ब है, जो नलकवा में ना, इहो उखड़वाई देबै। सरकारी आई दहिजरू के नाती, तबो ना पानी भरे देता है। तोहार प्रधान, तू हमार कुछ न कर पाबू, ठीक बा, ठेका है, ठेका, ठेका ले पैसा गिने 3 करोड़। इतना मेहनत से हम ड्रम लेके आए हैं, तोरे से एक लाज शरम नाहीं लगता है, मेहरारू छूछे लौटा देता है। अरे जा भाई, बच गए ना भाई, गिरे हो जन के चक्कर में ए हम। ठेकेदार। हाँ। हम बाथरूम कइ के आवत है। चल ठीक है, जा बाथरूम कइ के आओ। ए, हाँ। एक काम कर, 5 रुपये निकाल। केथक 5 रुपये? सरऊ जौन पनिया भरता। आपन पानी ले ल, तोहार हम जात ही काम छोड़ के, ठीक बा? हमसे तू पैसे लेबा? अच्छा, वाह, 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 वाह। हाँ। जा, ले जा, कह आवा, पैसे ना लेब, लेकिन नौकरी ना छोड़े। कमाई धमाई 1 रुपये होते ही नहीं, पैसे ऊपर से नहीं देते हैं ना। जा, जल्दी आया, ठीक बा? का बताई सरवा, 349 रुपये रिचार्ज करावा, नेटा ही नाहीं चलत बाटे। लागत हमें पेड़े पे चढ़ के तब नेटवर्क पकड़ावे पड़े। यही लागे चढ़ जा। चढ़ त जाबे करब, देखत बाटू, नेटा ही नाहीं चलत सरवा, नौटंकी देखत रहे। अरे, यही नौटंकी देखबे, जवन गाँव नौटंकी हो, तो का नाहीं देखत हा? गाँव में नौटंकी होत बाटे, कहीं से नहीं आई बाटन। कई ठे लड़की हिन, कई ठे लड़कियाँ हिन। लड़की होई, मारे नोट, मारे नोट, लुटाए देब आज नौटंकी में। 5 साल से प्रधानी चलावत आ, लेकिन छिनरई ना जात बा, बेरक बेर बढ़त चली जात बाटे। अरे, जब नोटिया आए तो छिनरई अंदर से अपने आप आ जात है। अरे, जवन गाँव हो तनी ओका देखा, ऐसे ही होए अपने गाँव में। अरे, कवन नौटंकी है, बतउबू तब? अरे प्रधान, जवन तू नलकवा लगाए रहा ना, हाँ। ओपे का जनी कवन दुई मिला आके बैठ गया, कहते एकर हम ठेका ले बाटी, बिना पैसे के पानी नाहीं भरे देत हैं। अब पानी नाहीं भरे देत हैं? नाहीं, पानी नाहीं भरे देत हैं, एक्को लोटा नाहीं भरे देत हैं। लोटा के 1 रुपया, बाल्टी के 10 रुपया, हजार दका दका कुल बताए डारेन हैं। मतलब पानी देही त पैसे लेही हैं? हाँ। चला देखी के हन बड़का गवर्नर बना हन, जौन तोहके से पानी नाहीं भरे देत हन। बतावा, हम सरकारी नलका लगवाए है, पूरा गाँव के कल्याण बीत, ओ आइके बड़का बैठ गयन गद्दी पे, और परमिशन लेबू तू उनसे? उहे तो हम कहे हैं, कुल मजदूरी प्रधान देहे हैं, लगवाए हैं प्रधान, तू के होत, लेकिन कहे नाही, जा जवन उखाड़े के होए प्रधान के लियाइ के आवा, उखाड़ लेइहाँ। चला देखी तो बड़का तोप भएन ना पानी भर देही। बतावा ले, तुसे गाँव वाले मिल के हम्मे जिताया हा, हम तोहई से अभी नलका लगवाए है, ओ ससुर नतिया नलका बैठ कब्जा करे बाटेन, चाहो जवन हो जाए, हम तोहरी से एक ओर रहबे, तोहर से खाक दिलाए के मानब, तोहरी से एक नलका अब फ्री करवाए देबे। हाँ, चला प्रधान। तो चला। ए, ए, कैसी पूछ पनिये भरत हूँ, हाँ? हे भाई, ये कैसे हमार बाल्टिया हटावत हा तू? एक बाल्टी के 10 रुपये लागे, ठीक बा? हम रोज ही आइत पानी भरी थे और तू हमार बाल्टी हटावत हा, नाहीं छोड़ा तो। पानी नहीं भराई देब, पहले 10 रुपये लावा तब भराई देब। नाही, नाही, छोड़ा हमार बाल्टी, हम रोज पानी भरी थे। अरे ससुर, इनका जाए दे, नीक बाटिन, गोर हइन, सुंदर हइन, ठीक बा? खाली इनका नंबर ले ल बस, पानी भरा, भरा। ठीक। भरा। भरा। दा अपन मोबाइल के ले नंबर बा। नंबर दा भैया। हाँ, नंबर हम सेव करे अपन। ला, यही हमार नंबर है। तू रुक जा, ते चला रे, तू थक जाबू, जानता हो, नलका चलाबू ना, अब तू जानता हो, ओको मिला जाबू। चला, टेंशन नहीं ला, जब भी तोका पानी जरूरत होए ना, आराम से आऊ, नलका चलवाए दे, पानी अपन लेके चली जाऊ। ठीक बा। ठीक है ना? ये बताओ, पानी लेके चली जाऊ, पहुँचवाई? पहुँचवाई देही तो ज्यादा सही बा। बस। पानी इनके घर तक पहुँचाए के आओ। हम ना जाब पहुँचावे। अरे ससुर, जानते हैं इनकर कलाई सलाई नाजुक है भाई, मुचुक जाए तब, पहुँचाए के आओ। ठीक बा। हाँ, लेके जा। तू टेंशन जिन लेव, ठीक बा? हाँ, जा, घर तक छोड़ के आए। कहा ही? हाँ। दुई बाल्टी और भरे देता। अरे, तोहार जितना मन करता ना, भर के लेके जा। ठीक बा। तू टेंशन जिन, तू अपने घरे बैठा, तू अपन बाल्टी दे दू बस। ठीक। इन्हें भर के पहुँचाए दे। ठीक बा, ठीक। हाँ, जा। छोड़ के आओ जल्दी। ठीक। आवा, तू बिल्कुल टेंशन ना ला, हमरे रहत में देखी तोहें कैसे पानी ना मिलते। आज तोहें पानी मिले। अरे हे मोटका, प्रधान के लेके कहाँ जाता हूँ? अरे प्रधान के लेके जाते, जौन प्रधान नलकवा नाई लगवाए रहे, वही पे दो मिला आके बैठ गया हन। कहा था एकर हम ठेका ले है, जब पैसे देबू तबे पानी भरे देबै। पानी नाई भरे देते हन, वही मारी प्रधान के लिया के जाते है। प्रधान चलिहैं तो फैसला करिहैं। अरे बहिनी, वही हाल तो अपनो साथे भवा। 20 रुपया लेहन तब हमका पानी देहन जानू। हमरे पास पैसा नाई ना, प्यास के मारे मर जाए प्रधान जी। तोसी से सरवा पैसे लेत बाटे तब पानी देत बाटे। हे प्रधान, हे, यही पागल जौन ओका पैसा दे दीन, हम देखा 1 रुपया ना दे, डायरेक्ट तोहरे लगे चली आए, एनहु के जाए चाहत रहा ना। तू बहुत सही काम करू जौन हमरे लगे आऊ है। प्रधान जी की जिंदाबाद। अगर गांव प्रधान रहे ने तो वैसे रहे। देखा, तुसे हमें वोट दे के था जिताए बाटू, हाँ, तहार से के सुख दुख देखी ना, ई नाते आ तोहे से हम पानी देवाए के रहबे, चाहे हमार गर्दन कट जाए। आओ प्रधान। तुम मुझे वोट दो, मैं तुम्हें पानी दूंगा। तुम मुझे वोट दो, मैं तुम्हें पानी दूंगा। तुम मुझे वोट दो, मैं तुम्हें पानी दूंगा। पानी दूंगा। ए, रुक जा, रुक जा, का बात है? सुने तू बहुत बड़का बाहुबली हो गया, केहू के नलका से पानी नाहीं भरे देत बाटा, केथा भी ना। अरे प्रधान जी, काहे गरमात है? तो का ना गरमाइया, यही ग्राम के पंचायत के जे आदमी हैं, सब हमरे ऊपर मोहर मार के हमें जिताएन है। इनकरे सुख दुख में इनके साथे न खड़ा रहब हम। अच्छा, ई बतावा, हाँ। एमन हमार कौन गलती बा? हम भैया सरकार से ठेका ले ही, 3 करोड़ रुपये दे ही, अगर पैसे जौन खर्चा के ओका वसूलब ना, तो का सब फ्री में पानी देई? बात तहरा सही है, लेकिन फिर भी हमरे गाँव के मनई हैं, ये नलके से पानी भरी। बतावा, इन्हन पियासे मरे बेचारे, का करें यहाँ? अरे, अब पियासे मरे चाहे जैसे मरे, ठीक बा, अगर हम पैसा खर्चा के तो ओका पैसा वसूलब। अगर इनके से पियास लाग हो, जाए तालाबे में से, नदी में से पानी फ्री में भर ले। गंदा पानी ना पीही हमरे गाँव के मनई, हमरे गाँव के मनई शुद्ध पानी पीही, यही नलका के पानी पीही। अगर पानी ना पीही, हम दिल्ली जाबे, भूख हड़ताल करबे, पानी न पियबे एक महीना। तू चाहे दिल्ली जा, चाहे अमेरिका जा प्रधान जी, ठीक है, चाहे जितना भूख हड़ताल करा, भूख हड़ताल करके मर जाबा, लेकिन हम बिना पैसे के पानी देब ना, फ्री में ना देब। देखत बाटू सितारा, मामला दिल्ली तक चला गया है, हाई कोर्ट में एक आध दू मुकदमा करे पड़े। देखत बाटे, इन्हन बड़ा ढीठ बाटे, सुनते न बाटेन है। एक काम करत जा, एक बार फिर हमें जितावत जा, अब की तोरे से घरे घरे हम नलका गड़वा देबे। तब तक हम सब जना बिना पानी के मरी? नाही, पानी जिन मरा, आई के नलका पे लाई लेबा करा। अरे तो कहाँ पाई इतना पैसा? हमार मनसेधू बहुत बड़ा दारू पियल्ला बाटे, दिन भर दारू पी कहूँ न कहूँ लोट रहत है। पैसा कौड़ी बा ना, हम सब बिना पानी के मरे, हम सब पानी ना पाओ पिए के। रोवा ना, रोवा ना, एक आध दू महीने कैसे एडजस्ट कर ले, ओकरे बाद हम सरकार के लगे पत्र लिख के भेजब, ओकरे बाद बात होई। साहब जी, देखा, हमका पानी पिए दा, हमरे पास पैसा ना है ना। अगर तोका से शुद्ध पानी पिए के है तो 10 रुपया बाल्टी लागे, और अगर गंदा पानी पिए के है, तालाब में चली जा, नहीं तो नदी में चली जा, फिर में पानी मिले। रिस्क सस्ता लगा है तो 5 रुपये बाल्टी। चला ठीक है प्रधान जी, तोरे नाते जौन है, देख। हम 5 रुपये बाल्टी कइ देते हैं। चलत जा तू से घरे, हम आवत बाटी, चलत जा, चलत जा। ठीक बा प्रधान चला जी। चला। ठीक है, जा, जा। चला। कमाई धमाई ठीक ठाक चलत बा? अरे कुछ ना कमाई होत बा, गाँव तोरे जौन मनई न को पैसे देते नहीं हैं, सबेरे से 20 रुपये पाए हैं। अरे हमरे गाँव में पूरे 1200 मनई हैं, ये एक नलका बाटे, सब यहीं रिचो, टेंशन ना ला। कि जान समूह खावई। हाँ, लेकिन तोका बताए देत बाटी, कानो कान गाँव वाले खबर ना पहुँचे चाही, एका ठेका हम तोहनी दिवाए बाटी। अरे हम कहूँ के ना पता चला देब, ठीक बा? अगर पता लग ना, जनते बाटा, हार जाब हम, कटोर ले भीख मांगे पड़े। अरे प्रधान जी, टेंशन जिन ले, तोहार नाम मनौबे नहीं करे बीचे में। हाँ, तो ठीक बा। हाँ। हमार कमीशन ख्याल रखे रहा। सस्ता तो करा दिए 5 रुपये। अरे, तो सस्ता कराए बाटी, 1200 मनई हन, सुबेरे संझा तीनों टाइम जब भरही, कितना कमाई हो, इतना मोट मोट नोट कमाबा। ठीक है, जा। तो गाँव वाले के पता ना लगे चाहिए, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक, चलते हैं, जय राम जी की। जय राम जी की। पूड़ी खाओ देसी घी की। चल, बैठ जा, काम पे लगा रहो। ठीक है ने? बैठे है ये। हाँ, बैठे रहो वैसे।